दुइ दुइ पतोह है नहीं हमरे। अब वही घर ही मा देखा तो एकदम चमकती रही है अपना। अब घर दुआर देखा। देखा था, कहिया से कहत रहे ना कि घरे माटी लगाई दिया, गोबरी कई दिया, जहिया पोतइन करा है। अब बहिनी आज धनतेरस आटे, सबके आज जाता है नवा नवा बर्तन आने, घर वाला लीप पोत के, झाड़ी पोंछ के, चिकन मुकन कई के। आ हमरे देखा था, कहिया से भूखत है, एक महीना से कनई भई रही, पानी बरसा रहा, सब भरा रहा चारी ओर पानी। हमारी कनई कनई रही, कहत रहे ना, कनई निकाल लावा और गोबर मिलाई के, भूसा मिलाई के लगाई दिया, ओकरे बाद माटी गोबर से गोबरी कई दिया, और तो के पोत पोत के चिकन कई दिया, धनतेरस ले बढ़िया लप लप कई दिया घर वाला। ए रंगीलिया, ए लक्ष्मीनिया, दोनों जनी का करती है वही घरे में सजी सजी बैठी है, का जाना हियाँ आवत है? का बा अम्मा, बलावती है हमका? हमरे दोनों जनी बलाई हू? हाँ, हाँ, बलाए तो है ये लक्ष्मीनिया, आ रंगीलिया का करती बाटे? का बा अम्मा, बलावती है कथुआ ताई? का बा अम्मा, बलावती है, का बा अम्मा? मारी हंसत के दोनों जनी चली आ, जैसे जान परत बा हुआँ अमृत दिया था तोहरे दोनों जनी का, हाँ नहीं तो। हे देखता सबके गाँव भरे में देखता है घर दुआर एकदम चिकन लबा लबा बा बा। आ हमरे देखता है माटी ना लगाए यहाँ सब दोनों जनी यही घर में सज बज के चमका करत यहाँ। अपना का तो बहुत चमकत यहाँ सजे बजे यहाँ। घर दुआर ना ख्याल बा कैसे बा कैसे ना बा, मनई आए देखे तो काव कहे काव ना कहे। मार दोनों जनी खीस निकारे चली यहाँ हमारे सजना सज के। आ देखत यहाँ गाँव भरे में सबके घर दुआर चिकन करे यहाँ। आ देखत यहाँ कहत रहन, कहिया से कहत रहन कि पानी बरसा बा, पानी चारी ओर भरा बा, माटी भई बा, और माटी निकाल के ले आवा, और माटी गोबर भूसा लगा, मिलाई के और लगाई दिया, और ओकरे बाद गोबर माटी ला गोबरी कई दिया, और तब के पोत दियो बढ़िया चिकन चमके लग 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 लग। लेकिन तू दोनों जनी सुनाई गया, हाँ? सुनबू? खाली मुँह का चिकन यहाँ बस, मुँह चिकन हुए जवन एक ठीक आदमी का कैसे कहा थी, मुँह चिकन पाद गंधौरा, वही निया तोहरे सब कहबा। मुँह एकदम चिकन करे रही दोनों जनी, सुंदर आए रही हरदम। देखे खराब ना लागे। आ घर, घर देखा तो पिछुआरे से लेके अगुआरे तक का जवन मेरा भावा बा, केहू आवत रहे लौट के चला जाए, लक्ष्मी कहूँ आवत रही तो लौट के चली गई है। ये घर में थोड़ा लक्ष्मी बास कराती नहीं है, तो ऐसे आवत नहीं, बगलिए कहीं निकल के चली जा दूसरे की यहाँ। है बुढ़ंचा वही के मारा तो कहन कनई वनई भैया, लाई माटी निकाल के लाई आवा जाए, माटी लगा दिया जाए, घरे में चिकन मुकन हो जाए, गोबरी कर दिया जाए, अमावस्या तक का पोत लिया जाए। आ तब तक बुढ़ंचा कहू नहीं, आधा कच्चा ही रहा, आधा पक्का ही कह दियो नहीं, दोनों जनी जाके धान काटा, जाके धान काटा, नहीं तो पानी बरसत बा, बहिया आ जाए, बूड़ी जाए, वही में सब जामी जाए, वही में सब सरी जाए, वही में सब घुली जाए। अपना अपना दोनों जनी काटे न कुली। और कहा गवा कि बूढ़ा हो, उहे जौन धना दावे वाला मशीनिया बा, उहे बलाई लिया, वही से दाई लिया जल्दी से। अमावस्या आवत बा, घर दुआर चिकन करे के बाटे। तब तो कहियो नाही, वका ट्रैक्टरवा ना मंगवाई, पीटा दोई नौ जनी, पीटा दोई नौ जनी। अब वही मनी काटा तो लेहनिया आवत बटुआरा तो पीटा तो हमरे सब के तो एकदम करिहा वरिहा मूजी होई गे, पिराती बाटे हमरे सब के करिहा देहा एकदम हाथ गोड़ कुली। आ तुहे ये घर लिपना पता ना परा बा, यहीं बैठे बैठे महारे पे। हाँ, नहीं तो। सबके तो देखा हो, देखा, मोटका जिज्जी हईन, ललका जिज्जी हईन, और का कहतिन दखिनाही ब्या, तीन तीन मेहरारुअन के घरे में हईन, लेकिन अबही धान पाक बाटे, अबही नाहीं काटत हईन। मन के देखा था घर झारिन बहारिन, सब पेंट कीन, और सब एकदम कंप्लीट कई दे हैं रंगी पोत के। और हमरे सब कहन लावा माटी वाटी लगाई दिया जाए, तब तक बुढ़ंचा कहू नहीं, माटी गोबर रह दिया लगावे तो पहले धान काटा, नहीं तो भैया ये सरी जाए, बही जाए धनवा। तब का अब चंचियात यहाँ बैठ के, अब यार धनतेरसिया तो आज लीपी पोती उठी है, नहीं तो अबही के मेरे सब धान वसाए वसाए आवत है, अबही धुआवा ना, नहीं खेतन परा बाटे। देखा तो मोटकी जिज्जी जवन है, वनकई बूढ़ा, वनकई बूढ़ा कहिन कि धान तैयार बा, और लेकिन दीपावली आवत ही बाटे, आ घर दुआर बढ़िया चमकाई दिया, साफ सफाई कई लिया, झाड़ी बहारी दिया, पेंट कई दिया, और जहाँ नवा हुए हुआँ धोई दिया, और बढ़िया चमकाई दिया, घर वाला सजाई बजाई दिया, दिवाली आवत बा। अरे, आपनी बूढ़ा है जिज्जी, देखत या, आपनी बूढ़ा है। यही तो हमारी जीव का लागी रहत, हमारी जीव का लागी रहत, जौने चीज खोए वही चीज जीव का आटा की है। हाँ रे छोटकी, हमार तो मन कहत है का दाई बूढ़ा के सहूरे पे कि यही बूढ़ा टूढ़ा का छोड़ छाड़ के भाग चला जाए परदेस, अपने सो वहीं परदेस में रहा जाए। हाँ, नहीं तो यही बूढ़ा अपन धान पिसान काटे और लीपे पोते और बनाए खाए बढ़िया मजे से आराम से फैलारे में। का कहती है रंगलिया, लक्ष्मीनिया का कहती है, दोनों मिला का कहती है? हम का कहती है कि यही घरे रहे फैलारे, अपना धान काटे पीटे और लीपे पोते बनाए खाए। यही की ताई बियाह कई के लाए है तोहरे सब जनी का दहेज नाई लिहन है। वही के मारा तो हम दहेज नाई लिहन कि यही दोनों जनी पतैया हमारा यही है, अपन खेती बाड़ी सही घरे बा, अपन संभारी है, कटी है, पीटी है, अपन सिरजी है, सही मारी है, त कहती है, परदेसवा चली जाई, मन से धुअन के सथवा चली जाई। हाँ, और का बूढ़ा का करे, जब तू हरदम जीव का लागी रहबू, त का करे, जब जीव अकता जाए, भागी जाबे करे, वहीं सबके लगे हमरे सब जाए के रहबे। यही अपन फैलारे रही, अपन सही खेत बाड़ी में तोहरे लेके अपन यही चाटी खेत। हाँ, नहीं तो जब हमरे सबके जीव का हरदम लागी रहबू। आ एक बार हमरे सब कहत रहन, माटी वाटी भैया लागे, माटी लगाई लिए, गोबरी कई लिए, वहरी, यहरी आके पोत वोत दिए, जब बढ़िया चिकन हो जात। तब तो कहे, "नहीं जा, धनवा काटा, नहीं जा, धनवा काटा, जल्दी धनवा नहीं सरी जाए, बही जाए।" हे, देखा रंगीलिया का, रंगीलिया का लक्ष्मीनिया का हमका चमकावती है, बिरावती है, देखा ना बतार काटिन के। करे हमका बिरावती है, तनन रे चमकावती है। हाँ, नहीं तो बहन देखती है हमरे बूढ़ा के। बहुत खतरनाक है हमारा बूढ़ा, जब वीडियो देखती है बहन दीदी, परी हो तू हमरे बूढ़ा के साथे, तो पता चला तो जन सब जनी भुनभुनाती है, हाँ, नहीं तो। देखती है, हमरे सब कहे चिकन भई जाए, लाके माटी लगाई दिया जाए, देवाल चिकन होइ जाए और लीप पोत लिया जाए। तब बुढ़ंचा कहिन, नहीं चला धान काटे, पानी बरसत बाटे, नहीं तो बहिया जाए, नहीं तो धनवा बही जाए, नहीं तो सरी जाए, मछरी खाए लेइहैं। अब बहिनी का करी, धान काटा गवा, और ओकरे बाद चार दिन झुरान, और ओकरे बाद लेनिया का बटवारा का, और 4-5 दिन से पीटत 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 रहा। राम देखा था, कहियो बूढ़ा 10 बजे जगावे, तो कहियो 11 बजे जगावे, बहिनी कहियो 3 बजे जगावे, रतिये से, रतिया पे पीटा जाए, दिना पे पीटा जाए, हिन पीटत पीटत हमरे दुइ जनी देवरानी जेठानी के दिया एकदम मूजी होइ गए। राम देखा दिहन, आज एक हफ्ता होइ गया धान पीटत, राती के पीटे, दिनों के पीटे, राती के पीटे, दिनों के पीटे, हरजरी धइले बा। राम देखा था हमरे दुइनो जनी के हरजरी धइले बा पीटत पीटत। अब पीटा गा तब के वका कुली हलुआ रह गा 2 दिन, और तब के आज सबेरहिन से 4 बजे खाना पीना बनाई के धई के 4 बजे से धान मसावत है ना हमरे सब। और संझलऊ का होई गा, धनतेरस आटा या सबके जात है बाजारी, सब लावत है सारा सामान। और हमरे यही धान में बझा गए हैं बुढ़ंचऊ, बैठी हैं यहाँ पलथी मार के, तब के कहूँ कुछ कहती है, कहूँ कुछ कहती है। आ बूढ़ा वही धाने में हरदम बझाए रहती है। अब वही के धान मसाई के हमरे सब आवत है, वही धान ढोए के ना आए बा। अब आज बैठी के कबो धान करती है कि मटिया ना लगाई, गोबरिया ना करी, पतिन ना, और महरक लगाओ का बताओ, तब हमरे दोनों जनी रतिया रतिया चिकन कर दे है। माटी लगाए ना, गोबरी लगाए ना, और पुआ दे हम, और उतना चिकन करे है, जब हमरे सबका छुट्टी ना दिए बुढ़ंचा, तो कितना चिकन कर दिए यहाँ नहीं। सही धान, अब तोहर बतावा था ना, वही खेतवा में रह दी लाई, हमरे सब लिपा पोता करी दोनों जनी। जाई माटी ढोए के लाई, गोबर ढोए के लाई, हमरे सब पोती, और तू जा बूढ़ा कुल धान ढोए ढोए ले आवा। 10 बीघा का धान बाय, का थई राम दे, का थई, हमरे सबके देहिया एकदम करकती बा, बुढ़ंचौ करकती बा देहिया, हथवा गोड़वा कुल। आज 8 दिन से वहीं पीटत बसावत, पीटत बसावत, गति होई गए, और तू हियाँ बतकही छाटत यहाँ बैठ के नहीं बुढ़ंचौ नहीं के। अरे का कही, पुरनिया होई गए ना, जोर जांगर घटी गवा हमार, नहीं तो हम कई के देखाई दिए थी। 10 बीघा का धान जौन दोनों जनी कहती है, अरे 10 बीघा का धान 2 दिन में काटत रहे, तब के 2 दिन में पीट डारत रहे हैं। आ तू दू दू जनी यहाँ 10 बीघा मनी 8 दिन से लगाए आवे, में काटे के बाद 8 दिन लगाए दी, पिटही नहीं मनी खाली। का हम जानी थोरो कि दू दू जनी यहाँ तो 10 बीघा के धनवा मनी 1 महीना लगाई देबू, नहीं तो हम ना काटे कहे होई थी। झटन नहीं, नहीं के, पहले घर लिपाई पोताई ले होई तोरे सब जनी तबे धनवा काटती हूँ। चल देवरानिया, यही बूढ़ा का फाई फाई कराई दे, चल भाग, चल घर में अपने सब चली हल जाई। यही बूढ़ा बैठे बैठे फाई फाई करे, हाँ नहीं तो। चला पतोहिया, चला हाली हाली, चला एका पुराना सुराना बदल के नवा नवा सब लाई लियाई। और चला चाही जेके मन कहे झुमका लाई लियो, जेके मन कहे पायल लाई लियो, जेके मन कहे पाउजी अब लाई लियो, और माथ टीका लाई लियो, करधन लाई लियो, जेके जवन जवन पहिरे के मन कहे दिवाली का, तवन तवन आज चला धनतेरसिया, तीनों जनी की ताई खरीद दिए भाई। हाँ यो अम्मा, हमरे सब जनी की ताई नई नई साड़ी खरीद दियो। काहे से दिवाली का लक्ष्मी का पूजा करा जाए ना सब जनी बटोरी के, तो हमरे सब की ताई बढ़िया नई नई साड़ी खरीद दियो लाल लाल। और लाली साड़ी पहिर के पूजा ज्यादा बढ़िया हुआ था करे में। सब पसंद करत हिन लाल चीज, चाहे लक्ष्मी माई हुए, चाहे दुर्गा माई हुए, और चाहे जौन माई हुए, सब लाल लाल पे सब पसंद करत हिन लाल कपड़ा। लाल लाल साड़ी लाई दियो तीनों जनी की ताई, और पाजिया लाई दियो एक ठी, करधन के एक ठार, माथ टीका लाई दियो एक ठार, झुमका लाई दियो एक ठार अम्मा, बस ज्यादा ना है। हाँ, हाँ, बच्चा, काहे ना लाई दिए भाई? तोहरे सब तो हमारा गेद गेदहरा हुआ, और जब गेद गेदहरा पहिरे ओढ़े का ना पाइहे तो कौन, कौन फायदा कमाने? हाँ, तो बेटा हमारा जब कमाता है तो पतोह पहिरे नीक नीक चीज पहिरा, नीक नीक कपड़ा पहिरा, सब जनी खुश रहा, और सब जनी मिली जुल के काम कई लिया, और तबे तो घर में चुहिल लागे, हाँ, नहीं तो केहू वारी मुँह फुलाए रहे, केहू वारी मुँह फुलाए रहे, तब थोड़ो नीक लागत है घर दुआर, तब थोड़ो बढ़िया रहत है। हाँ, तो भाई घरे लक्ष्मी ना आवती, आइ के वही दुआरी के लग से लौट जात ही। अरे हमारी माई रे माई, जिज्जी इनके कुली घरे कहूँ चला जाता है, घर वारा छोड़ के, का जानो देखत यहाँ जिज्जी। हो देखा मोटका जिज्जी बर्तन लेहे यहाँ, अब ललका जिज्जी बर्तन लेहे यहाँ। आ दखिनहा तो हो देखा जिज्जी स्कूटी ही मुड़ा पला लेहे यहाँ। अरे हमारी माई रे माई, हे जिज्जी बूढ़ा का औलाद लेहे यहाँ, सब जनी चली जाती हैं कहूँ का जिज्जी। को हो मोटका बहिनी, दिवाली आए बा, मनई आपन घर दुआर सजाए बजाए, दिया जलाए, त तोहरे सब जनी घर छोड़ छोड़ी भागी जाती है। हाँ बहिनी, कहाँ का जाबू मोटका? अरे बड़की जिज्जी, तुहे नाई पता बा यार धनतेरसिया आटे? हाँ, तो मोटका बहिनी पता बा हमें यार धनतेरसिया, तो काहे के तोहरे सब जनी चली जाती है बहिनी घर छोड़ी छोड़ी? जा बड़की जिज्जी, तू तो गजब कहतिया। कहाँ का चली जाब घरा छोड़ के यार धनतेरसिया आटे? जा जिज्जी, तुहे नाई पता बा यार धनतेरसिया, सब नवा नवा सामान खरीदे जाता है, दुकानी पे मारी भीड़ लागी बा बाजारी में। हाँ बहिनी, जानत है ना धनतेरसिया, लेकिन तोहरे कुली घरे निकरी परा है एक लागे, सब लदा फना, त हम जानी कि घर छोड़ी छोड़ी चला जात है तोहरे सब। दिवाली आवती बा, धनतेरसिया आता। नाही जिज्जी जानियो, आज हमरे सब जात है, जेतना पुराना बर्तन बाटे सब बदल दिया जाए, बेच दिया जाए। आज धनतेरसिया नवा नवा सब बर्तन खरीद लिया जाए। अ को हो मोटकी जिज्जी, अब बूढ़ा कहाँ का जाती है, मना होता लदी फनिया है, वहीं कहाँ जाती है पुरनिया मनई? अरे रंगीला जिज्जी, अरे हमारा बूढ़ा कुल चीज या सब कई पुरानी लेहे हैं बटोरी के। आ जाती हैं हमरे सब जनी की ताई नई नई चीज खरीदी हैं, जैसे पायल आटे, पाउजिया भी आए, करधनी आए, झुमका आए, आ माथा के मंगलसूत्र आटे, सब बदल के हमार बूढ़ा सब तीनों जनी के ताई नवा नवा खरीदिहैं, वो अपनी ताई चारों जनी के ताई अब्बे हमार अम्मा नवा नवा चीज खरीदिहैं। त उहे हमरे सब जात हई बाजार, घर छोड़ के ना जात हई, तोहरे सब त गजब कहियो जिज्जी। का जिज्जी, तू ना जाबू समनवा मनवा खरीदे बर्तन वर्तन नवा? आ धनतेरस आटे, अरे पहिरे वहिरे वाला साड़ी वाड़ी चीज ऊज कुछ खरीदे जाबू जिज्जी कि ना जाबू तोहरे दुइनो जनी? आ धनतेरस आटे, या त खरीदे के चाही, चाहे थोड़े खरीदे। अरे मोटका बहिनी, खरीदे के तू कहत हिया? आई बूढ़ा हमार अब्बे सुनि लेइहैं कि जाए नवा चीज खरीद लिए, साड़ी खरीद लिए। अरे बहिनी, हमार बूढ़ा तो बिना आगी पानी के ऐसे सुलगै लगिहैं, एकदम अंगार होइ जइहैं, तुरंतै सुलुग के आगी होइ जइहैं। हाँ, तो कुछ कहयो लायक नाई ना बहिनी, हमार बूढ़ा ऐसी हैं, नहीं मिली गई। आओ, जौन मनसेधू हैं दुई जने, वही परदेस हैं, उछिंदी गाड़े घर ही ना आते, चाहे होली हुए, चाहे दिवाली हुए, चाहे पंचमी हुए, चाहे जवन त्योहार परे, कब्बो अउबे नाई करते दुइनो जने। अब बूढ़ा जवनी हमरे हैं, ये हमरे दुइनो जनी के जीव का राम देखाती है ना बहिनी, जीव का लागी रहत हिन रात दिन, जीव का लागी रहत हिन। अरे तो जिज्जी, आज धनतेरस आटे, आज बाजार जाए के रहा हा, और साड़ी वाड़ी खरीदे के रहा, चीज ऊज खरीदे के रहा, और बर्तन कुर्तन खरीदे के रहा, तो तोहरे दुइनो जनी माटी ढुआवत हा। आया वाला का नाई माटी वाटी ढुआई पायू, लीपी पोती पायू, घर दुआर चिक्कन कैले होतिउ। अरे राम दे कहती है ना बहिनी, और धनवा आधा कच्चा रहा, आधा पाक रहा, उहे पनिया बरसा ना बहिनी, और बूढ़ा हमार जीव का लागी गईन। हमरे सब कहन कि पानी बरसा बा, माटी वाटी भैया निकाल के लावे, देवाली माटी लगाई दिए, गोबरी कई दिए, आ तब के पुअती ले। लेकिन बूढ़ा एक केहे ना, एक्कौ बात ही हमरे सब कई नाई मानिन बहिनी। आ कहिन कि नाही, आ माटी कूटी लागे, लीपी पोती जाए, चाहे चूल्ही भार के जाए, पहिले जाए हमारा धान काटा दुइनो जनी, धान काटा, अब धान पीटा, धान मसावा, ओकरे बाद होली दिवाली, और लिपना पतना हुए। हाँ, नहीं तो हमारा धान सरी जाए, बहिया आ जाए, पानी बरसात बा, धान बही जाए, धान सरी जाए, धान जामी जाए। राम दे कहती है ना बहिनी, हमरे सबके गति कई डारिन हमारा बूढ़ा, जीव का अटकी गईन एकदम। राम दे कहत है, 10 दिन से 10 बीघा का धान बा, 10 दिन 15 दिन से वही में काटा गवा दुइनो जनी अफनाए अफनाए, ओकरे बाद लेहनियावा गवा। आ जानी बहिनी, 10 बीघा का धान रहा, लेहनिया डारा गा दुइनो जनी, आ कहा गवा कि उहे ट्रैक्टरवा बलवाए लिए बूढ़ा, और दुइ ठो मनई कइ लिए, और अक्कई दिन में दाई माई के छुट्टी होइ जाए, ढोए ढोए लावे घरे धइ लिए। राम दे बहिनी कहत है, बूढ़ा जवन बिगड़ाई बिगड़िन, जवन बिगड़ाई बिगड़िन, एकदम मुँहा उहा बूढ़ा का एकदम टियड़ होइ गवा रहा है, और जैसे जानी पड़े कि फालिस मारी देहे बाटे, मारी गुस्सा के मारा। कहिन हम ट्रैक्टर या पट्टर ना मंगाओ, दुइ जनी तोहरे का करबू जब हम ट्रैक्टर मंगाए के दवाई दिया भाई, तब जाए के सगरो धान पीटा, ओसावा, लाई के घरे धरा। राम दे कहत है ना बहिनी, एक हफ्ता से धनवा पीटत पीटत, बटुअरत पीटत बटुअरत, आज 4 बजे रतिये से वसावत वसावत भाई वही खेतवा में धान परा बाटे। आ जैसे वसाई के आई के घरे पहुंचा गा, तैसे बुढ़ंचौ कहती हैं कि सबके घर लीपा भाई पोता बा, चिकन भावा बा, या धनतेरस या हमरे देवाली वैसे परी बा, माटी नाई लागी बा, गोबरी नाई भई बा, मारिन एकदम नरक कई दीन। और का बताई बहिनी, खाना पीना नाई खान, हमरे दुइनो जनी मारे गुस्सा के मारा तसला उठाएन, चली आएन माटी आने। अब को हो बहिनी, बर्तनवा लई जाती है, पुराना होइ गवा, बेच के नवा लई लेबू, आ चीजिया बेच के नवा लई लेबू। अब हो, मैं दखिना, का करे तनी स्कूटिया लई के जाती है मुड़वा पर धई के, का करे कि स्कूटिया लई जाती है, स्कूटिया तो बैठ के जाए के रहा, अब दुइ जनी बैठ के चली जातू स्कूटी पे, तो ऐसे स्कूटी कौने काम कई, मुड़े पर लादी के लई के जाए, हाँ, नहीं तो। अरे या जीजी, जौला का स्कूटिया नीक रही, तौला की स्कूटिया पर हमरे सब बैठत रहेन, जात आवत रहेन। और स्कूटिया बिगड़ गई बा जीजी, बिगड़ गई, पुरानी होइ गई बा। तो अम्मा कहिन कि स्कूटिया उठाए ले चला, वहीं स्कूटिया बेच के नई ले लिया जाए। तो उहे ले जात है बेचे के ताई जीजी, स्कूटिया मुड़वा पर धई के चलत है, ये ना, ना तो कैसे लइन के जाई। हम कहेन ला मुड़वा पे ले चली फिन भाई। अच्छा जा बहिनी, तोहरे सब बजरिया मा नाई तो बहुत भीड़ हुए, देर होइ जाए, रात होइ जाए। चली हमरे सब माटी गोबर लगाई दिए। अब दिवालिया, आज धनतेरस या, बिहान ना परसों दिवाली है, आज माटी लगाई दिया जाए, बिहान गोबरी कई दिया जाए, परसों का दिवालिया का पोती वोती दिया जाए, नहीं का बेकार। हाँ, नहीं तो बूढ़ा मारी का चाहिन करे हैं। आवत है छोटका बहिनी, आवा चली अपने सब माटी गोबर लगावा जाए, जाए दिया उनके सबका। हाँ, हाँ, जीजी, चला, हम तोहरे पीछे चलती हैं, यहाँ रुकी ना है ना, वनहु सबका देरी होती बा, वनहु सब जाता है, हाली, हाली। आवत है ललका दखिना हो बहिनी, बूढ़ा आवत है कि ना, थकी वकी गई हुए तो देख लिया बहिनी, ए ललका बहिनी, देख लिया घूम के बूढ़ा आवत है, नहीं तो थकी गई हुए, कहूँ बैठी गई हुए। नहीं जीजी, थकी ना आए, अम्मा आवत है पछावा पछावा अपने सबकी। अरे जीजी, हमरे सब आवत है, अम्मा आवत है अपने सबके पछावे पछावे। चला जीजी, हाली हाली, नहीं तो दुकानिया बहुत भीड़ होइ जाए तो देर वैसे होइ जाए बाटे, बहुत भीड़ होइ जाए तो बहुत देर लागे लिए मा। अब ये सामान लिए के बा जीजी। हाँ बहिनी, देर तो लगबै करे, सैगर सामान लिए के बाटे। अरे बर्तन कुल बेचा जाए तो बर्तन सब चीज खरीदा जाए, अब ओकरे बाद बहिनी चीज बेचा जाए तो चीज सब जनी खरीदा जाए। अबहिन ओकरे बाद सब जनी के ताई साड़ी खरीदा जाए, लहंगा खरीदा जाए, जौन जेका नीक लागे। हाँ बड़की जीजी, वैसे हाली से नाई लिए का मिलत। और बूढ़ा यही कि तो करवा चौथ का कहा थिन, जौन मन कहे जे का ले लिया, आ कि तो यह धनतेरस का कहा थिन। हाँ तो अबकी जीजी हम पाव जिया भी लियबै, और करधन ले लियबै, और झुमका ले लियबै, माथ बिंदिया लियबै, और जानी बड़की जीजी, अबकी हम बढ़िया लहंगा लियबै, अबकी लहंगा पहिर के दीपावली का पूजा करब लक्ष्मी जी के। हाँ तो अबकी हमरे मन से बा लहंगा लिए का, अबकी हम बढ़िया झक्कास लहंगा लियबै और लक्ष्मी की पूजा करब दीपावली का बैठ के। ये रंगीला बहिनी, लेकिन तो माने के बा कि मोटका आयो, ललका आयो, दखिनहा बढ़िया घरे परि गए हैं। बढ़िया घर दुआर दुई तल्ला के बना बाटे। और बहिनी देखत यहाँ बढ़िया पेंटा बाटे, बढ़िया डिजाइनदार में बना बा। और नीचे पलस्तर अलस्तर भा बा, न लीपे के बा, न पोते के बा, बढ़िया बा तीनों जनी के भाई। हाँ बड़की जिज्जी, मोटका का और ललका का और दखिनहा का बढ़िया घर मिल गवा बा। और जानी बड़की जिज्जी, घरो बढ़िया मिला बा और बूढ़ो बढ़िया मिली है भाई। देखा अपने साथे लेके बूढ़ा जाती है और चीज सबकी ताई नई नई खरीदी है, पुरान बदल देई है और बर्तन बदल के नवा नवा सब लेई है और तीनों जनी की ताई कपड़ा लेई है, तीनों जनी की ताई चीज लेई है। और देखत यह बड़की जिज्जी, और स्कूटी पुरान भई रही, उहो बिगड़ गई रही, उहो बूढ़ा जाती है नई लई देई है। और कहो जिज्जी, तब तो तीनों जनी मजे में रहती हुई हैं, इनके बूढ़ा कचकचात न हुई हैं अपने बूढ़ा खान। अपना बूढ़ा का जवन मनई मिल गई जिज्जी, अपने सबको तो जिंदगी लिया गा बाटे। हाँ, नहीं तो दिन भर चाहे टहली करा, चाहे रात भर टहली करा, कौनो न गिनती करा न कुछ। अरे रंगीला बहिनी, या न कई बूढ़ा कंचिउ नाय बोलतिन, तीनों जनी यही घर ही में रहा थी, खाली खाना पीना बनाए लई है, झाड़ू पोछा लगाए लई है, और बर्तन धोवे के ताई मनई लगाए है नौकरानी। बर्तन वर्तन नाय माजे के रहते इनके तीनों जनी के, जानू बहिनी रंगीला। और तीनों जनी खाना बनाए लई है अपने अपने मन के, बढ़िया तीनों जनी मिल के। अब ओकरे बाद अपन अपन कमरा साफ कर लई है। अब ओकरे बाद नौकरानी आए, बर्तन धोए माजे और अंदर से बहरे तक का सब साफ करे। और बूढ़ा बढ़िया है, और जानू रंगीला बहिनी, और इनका बुढ़ऊ बहुत बढ़िया है, और बहुत पैसा कमात है इनका बुढ़ऊ। और जानू रंगीला बहिनी, और इनके सबके मनसेधू सरकारी नौकरी करा थे, सरकारी। वही के मारा बूढ़ा नौकरानी लगाए दे है, अक्को जनी का बहरे नाय निकले दिए थी। खेती बाड़ी काम पाए तो मनई लगाए करावा थी, नौकर जाए साथे ढोए ढोए लेके आए धान वान, और तीनों जनी घर ही में रहा थी। का करे बड़की जिज्जी, इनके सबके किस्मत बढ़िया रही ही। सरकारी नौकरी मनसेधू पाए गईन, दुई तल्ला का बना घर पाए गईन, का कहतिन, रंगाई पताई भई बा, प्लास्टर भा बा, कुछ करे के नाई ना, खेती बाड़ी में नाई काम करे के बा, अपने मन के बनावत खाती हैं। और जानी बड़की जिज्जी, हाँ, अपना बूढ़ा है, इन्हीं जवानी बूढ़ा मिल गईन जिज्जी। अरे मोरी माई रे माई, हम तो पहले जाने होई तो हम बियाहवे न करी जिज्जी, राम से कहती हैं, हम पहले जाने होई कि बूढ़ा एतना खाई तरी हैं, हम बियाहवे न करी थी। लेकिन अब बियाह होई गवा जिज्जी, आओ लड़का होई गवा, अब तो कौनो ना कौनो खाए बितावे के परे। अरे हाँ रंगीला बहिनी, अरे जानी देवरान, अरे अब बूढ़ा केतरा दिन चली हैं अब, अब तो कल्ले कल्ले बूढ़ा वैसे ना कुछ कह पौतिन, देखा थी, कहा थी मैं दुआरे बैठी रहा थी, ना खेते बारी जाए ना कुछ। आ कुछ दिन के बाद बूढ़ा मर मुराई गई हैं, अपने दुई जनी तब मलकिन होई जावा जाए, तब अपने दुई जनी चला जाए धनतेरस का बर्तन सगरा बर्तन बेच दिया जाए और नवा नवा बर्तन लावा जाए और नवा नवा चीज खरीदा जाए, अपने सब नवा नवा कपड़ा खरीदा जाए। और ये रंगीला बहिनी, चला अब बूढ़ा से कहा जाए कि ये अपने सबकी ताई कुछ जाए चीज खरीद लावे, और नहीं तो पैसा दे दिए, चलिए अपने सब ले आवा जाए। हाँ, नहीं तो 10 बीघा खेती बाटे, और दुइनो जनी वही में राती दिन काम करा जात है। अब बूढ़ा बेच के तब के मरियाई के धई लिया थी। हाँ, नहीं तो दिवाली के दिन आए बाटे, धनतेरस का सब मनई जात है, खरीदत है, नवा बर्तन खरीदत है, नवा चीज खरीदत है, नवा कपड़ा खरीदत है। और अपना बूढ़ा का जनी कौने जमाना का मनई हुए, जैसे ये कहूँ देखबे नहीं करते, इनके नैहरे वैहरे मनी कहियो दिवाली वाली मनावे नहीं रहा। हाँ, नहीं तो। अच्छा, ए भाई देवरनिया, आओ, हाली हाली चली, बहुत देर होती बा। अबहीं त अपने सबका माटी लगावे के बा। चला गोबर ले आई और भूसा मिलाई के और दोनों जनी हाली हाली लगाई दिया जाए। अब यहाँ सोई के उठ के गोबर ही कई दिया जाए और परसों का एकदम भिनसरा में पोत दिया जाए, चिक्कन हो जाए अपना घर। हाँ, नहीं तो। अब पतोहिया चलत या सब जनी शॉपिंग करे, कुछ गावत वावत चलती तब हमारे तक गोड़ पिराए लाग, किंची गावत चलती तो वही में हमारा भुला ना रहत। हे बड़की जिज्जी गावा हो, गावा, अम्मा कहती हैं गावत गावत चला, अम्मा थकी जाती हैं। काव गाई दखिनाही, तहिनी गाव बहिनी, हम समझ ना पावत है काव गाई, कहरवा गाई कि चमरवा गाई कि भजन गाई कि देवी गीत गाई, काव गाई बहिनी? जा बड़की जिज्जी, तू तो गजब ही हऊ। जब जात यहाँ शॉपिंग करे, नवा नवा बर्तन खरीदबू, नवा कपड़ा खरीदबू, गहना खरीदबू, तो वही पर के कुछ गाय दिया धनतेरस वाला। हाँ, का जानी का भजन या कहरवा चमरवा गाई है। आ यार धनतेरस के दिन है तो उहे वाला कुछ गाय दिया का दुई कड़ी के। हाँ, नहीं तो। बड़की जिज्जी जैसी हैं, या तारा पुरानी होई जाती हैं, सबसे बड़ी चढ़ी हुए, तब इनके नाई समझ में आवत। अच्छा, मोटकी जिज्जी गावा, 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 चाहे जवन गाई दिया। आइल धनतेरस के दिना, चला हो सखी शॉपिंग करने का। आइल धनतेरस के दिना, चला हो सखी शॉपिंग करने का। पुरान बर्तन कई बदली करावा, चला हो सखी शॉपिंग करने को। पुरान बर्तन के बदली करावा, चला हो सखी शॉपिंग करावा। अरे मोरी माई रे माई, जा भगवानवा, या ना क्या कुली घर आई, कहाँ का चला जाता है घर दुआर छोड़ के। अरे मोरी माई रे माई, कुली बर्तनवा लादि लिहे है मुड़वा पे। अरे मोरी माई रे माई, हो देखा दखिनही त स्कूटिया मुड़वा पे लादि लिहे बाटे। अरे मोरी माई रे माई, हो देखा बड़की जिज्जी कुछ मुड़वा पे लादे हैं। अरे भगवान, इनके सब आज कहाँ का चला जाता है, घर दुआर यही तरह का बढ़िया बाटे, पक्का बना बा बहिनी, प्लास्टर भा बा, रंगाई पताई भा बा, न माटी लागे न कूटी लागे। अरे मोरी माई रे माई, बड़की जिज्जी घर छोड़ के चली जाती हैं। अरे मोरे राम रे राम, आज धनतेरस के दिन आटे, इनके सब घर छोड़ के भागी जाता है भगवानवा। अउ वही तरह का इनकई घर दुई तल्ला का बना बाटे, रंगाई पोताई भा बा, सब एकदम लका लक चमकत बाई घर। अउ नीचे ना लीपे पोते के बाटे, राम देखात यहाँ बहिनी दीदी, एकदम कुल फर्श लाग गई बाटे, टाइल्स लाग गई बाटे, एकदम एकदम माछी बिछलात ही। अउ का जानी कवन ऐसा बात परी कि कुल घर घर छोड़ के आज धनतेरस के दिन चला जात है। लावा पूछी तो कहाँ जात है कुल घर। बइहो वइहो त ना आई बा कि ज्यादा बारिश भवा बा, पानी हला बा घर में के मारा भागी जात है कुल घर। हे बहिनी दुलहिन हो, मटका दुलहिन, कहाँ का चला जाती है बहिनी? सब जने बच्चा घर छोड़ के कहाँ का चला जात है? अब वही तरह का बढ़िया तोहार पक्का बाय बच्चा दुई तल्ला का, हम माछी बिछलाती हैं। अरे मोर बच्चा कहाँ का चला जात है आज धनतेरस के दिन यहाँ घर छोड़ी छोड़ी सब जने? अरे मोरी माई रे, बच्चा काहे का चली जाती है घर छोड़ के? गाँव में कंचन ना नीक लागे तोहरे सब ना रह पाता। जा चाची, तू तो गजब बाटियो। अरे चाची, हमरे सब घर वर नाई छोड़ी के जात हई, हमरे सब जात हई बाजार में शॉपिंग करे। आज धनतेरस के दिन आटई ना चाची, त ई पुरान बर्तन बदल के नवा नवा बर्तन लिया जाए। अब बहिनी बर्तन बदले जात या तू दुइनो जनी, तो दखिनही स्कूटिया कहाँ का लेके चली जाती बा? कहो दुलहिन, आओ, हो बड़की जिज्जी का ले है, हमें कहाँ का चली जाती है, रिसिया के जाती है, का जाना घर वाला छोड़ के। जा चाची, तू तो राम देखात है जैसे एकदम तोहरे कुछ समझ ही न मना आवत बा। अरे चाची, आज धनतेरस या धनतेरस। हाँ, तो आज पुरान सामान जितना बा सब बदल के नवा सामान लाई लिए के चाही। हाँ, तो हमरे सब जात है बर्तन कुर्तन लेके नवा लिए बा। आओ, दखिनही जौन स्कूटिया लिहे बा ना चाची, अउ पुरान होइ गई बा, त बूढ़ा कहिन कि चला स्कूटिया लेके चला, अउ नई स्कूटी ले लिया, आज धनतेरस के दिन आया। अउ जानी चाची, अउ जौन हमारी अम्मा लिहे हैं गठरिया में, हमरे सबके चीज यो गहना आटे। सगरो गहना हमार अम्मा कहिनी कि चला पुरनका बेच के सब जनी के ताई नवा नवा गहना खरीद दिए। अरे पाजिया लै लिया, करधन लै लिया, झुमका लै लिया, माथ बेनिया लै लिया, अउ सब चीज चला नवा नवा खरीद दिए। तब का करा जाए चाची, जब हमार अम्मा जाती हैं, आज धनतेरस के दिन आटे, बढ़िया नवा नवा खरीदी है, तो जाई ना हमरे सब शॉपिंग करे। कहो चाची, उनके सब जिज्जी उज्जी ना जाती हैं आज शॉपिंग करे? अच्छा बच्चा, तोहरे सब जाता है शॉपिंग करे, तो शॉपिंग खरीद के लउबा? अच्छा बच्चा, ओका का करा जात है शॉपिंग का? ओका खावा जात है? अच्छा, ये मोर बच्चा बताई दिया, ओका सब्जी बनात है शॉपिंग के? अबहीं तक का बच्चा हम ना सुने रहे हैं शॉपिंग। कौन चीज या बच्चा शॉपिंग? सब्जी बनात है कि चुरई के खावा जात है? सेवइया वइया खान रहत है शॉपिंग? जा चाची, तू तो गजब मनई बाटियो। शॉपिंग खावा ना जात चाची, अरे बाजार मनई जात है, जैसे हमरे सब जात है बर्तन खरीदब, चीज खरीदब, और साड़ी खरीदा जाए, तब वही कहत ही शॉपिंग, और शॉपिंग खावा वावा ना जात। हाँ, नहीं तो एकदम बिलिलिन है का चाची? अरे ये बुढ़न चौका शॉपिंग जानी पई है, का वाई शॉपिंग का ना आटे। बुढ़न चौका कहत है शॉपिंग खावा जात है, शॉपिंग खावा जात है। आ, इतना पागल ही ना होती तो का करे पतोहियन का इतना परेशान करतीन बेचारी, हरदम रुआवा करतीन, ना कौनो चीज पहिरे का सुख बा बेचारिन का, और ना खाए पिए का सुख बा बेचारिन का। हरदम बुढ़न चबुआला करी है, हरदम बुढ़न चबुआला करी है। बेचारिन के सोने का देह लगिन, यानी के हियाँ पर गई माटी होइ गई वनहन बेचारिन। दिन भई काम करे चाहे रात भई काम करे, वनहन के हरदम गरियौतीन रहथिन, बूढ़ा हरदम बोलतीन रहथिन, हरदम डांटतीन रहथिन। हाँ, नहीं तो। का दखिनहा बच्चा कुछ कहत है? कुछ कही हूँ बच्चा हमका? नहीं, नहीं चाची, हम तुमका कुछ नहीं कहने जा तू। आ कहा चाची, तू अपने पतोहिया का लेके शॉपिंग करे न जाबू? आओ, पतोहिया ताई कपड़ा वपड़ा ना खरीदबू चाची? अरे बर्तन वर्तन जवन पुरान बा, ओका बदल के नवा बर्तन ले लिया। आ जवन पुरान पायल वायल हुए दोनों जनी के, ओका बदल के नवा नवा आज खरीद दिया। आज धनतेरस आटे, हमरे सब वही मारत जात है, देखतिया हमार अम्मा जाती हैं, सबके चीज लेके नवा नवा खरीदी है, पुरनका बेच के। खरीद दिया तू दोनों जनी के ताईं, और नवा नवा कपड़ा लाई दिया। आज धनतेरसिया नवा कपड़ा लाई दिया, नवा चीज लाई दिया, और बर्तन लाई दिया, नवा नवा खरीद लिया। का खरीदी इनका दोनों नानी की ताईं, है नहीं तो कहिया से ना माटी लगाइनी घरे में, ना गोबरी कीनी, ना लीपिनी, ना पोतिनी, सबके घर दुआर चिक्कन होइ गवा। देखा तो हमारा घर वैसे गंधात बाटे। है नहीं तो का जाई शॉपिंग करे इनके सबकी ताईं, का खरीदी? कुछ ना हम खरीदी। धान पीटे हैं, ओसाए हैं, वही खेत में सगरो धान परा बा। आ दोनों नानी गई माटी आने, का जानी वही तलवा में गिरी उरी परिन, दोनों मिला लौटिन ना। आ वही देखे जाती रहन, बहिनी भेटाई गई, ये पूछे लागन। जाई देखी तो दोनों नानी तलवा में गए हैं, वहीं बूड़ी त नाई गई। कन्हैया लेके अबहीं नाई पहुँचिनी घरा। अरे चला दुलहिनिया, चला हाली हाली, चला बजरिया से हाली लौट के आवा जाए, खाना पीना बनावे की टाइम। हाँ, नहीं तो बजरिया में भीड़ होए ढेरी लागे, चला लपकी चला हाली हाली। वही का खरीदी है अपने पतैया की ताईं, पतैयन का हजारन गारी दिन भरे में दिया थी, 1000 गारी से कम नहीं देती दोनों पतैयन का। पतैयन के बहुत गति करा थी, नहीं सोचतीन कि या ना केहू का बिटिया हुए, और बेचारिन यहाँ दुनिया न खेत पाए, दुनिया न खेत में काम करइहैं, न कहियो मनई लगइहैं, न तिनई लगइहैं। बेचारिन दुनिया न धान बैठाइन, निराइन, सींचिन, फिर अध कच्चई रहा ओका काटई काटई जीवका लागिन कुली काटिन बेचारिन, लेहनियाइन कुली, पीटिन बेचारिन कुली, और ओसाइन रातिन से गइन, और जैसे घरे पहुँचिन तैसे कहती हैं कि "आई माटी नहीं लगाए हा, गोबरी नहीं करे हा, लीपे ना हा, पोते ना हा।" अब बेचारिन का जनी खाए पे रहिन, का जनी ना, दौरी गइन ताले माटी आने। नवा नवा बर्तन अउ नवा नवा कपड़ा, नवा नवा बर्तन अउ नवा नवा कपड़ा, नवा नवा बर्तन खरीदा अउ नवा नवा कपड़ा, नवा नवा बर्तन खरीदा अउ नवा नवा कपड़ा। गहनों के करौ बदलाई, चला हो सखी शॉपिंग कराई। गहनों के करा बदलाई, चला हो सखी शॉपिंग कराई। सड़िया खरीदा झमकौआ, चला पतैहै शॉपिंग कराई। सड़िया खरीदा झमकौआ, चला पतैहै शॉपिंग कराई। चटवा खियउबै चाउमीनवा खियइबे, चटवा खियइबे चाउमीनिया खियइबे, औरो खवाउब गोलगप्पा, चला पतैहै शॉपिंग कराई, औरो खियाउब गोलगप्पा, चला पतैहै शॉपिंग कराई। ये देखत है, यही तरह का दुई तल्ला का पक्का बनवाए लिए हैं। तो काहे ना पतैयन का लेके जाए शॉपिंग करावे? हम तो कहीं शॉपिंग कवन चीज या, खाए वाला चीज या, सब्जी बनावे वाला चीज। हमका कौन पता बहिनी दीदी, शॉपिंग कवन चीज या? ये देखत हियो बहिनी दीदी, दुई तल्ला घर बना बा, दुई तल्ला के। आ देखत हिया, दू ठो जिनवा चढ़ा बा। आ देखत हिया बहिनी दीदी, कौने डिजाइन में बना बा, इतना बढ़िया का घर बना बाटे। आ यहाँ के तीन तीन बेटा यहाँ बहिनी दीदी, आ तीनों सर्विस ही है, सरकारी नौकरी करा थे, आ बहुत पैसा कमा थी। ये देखत हिया, एक जीना वही कहीं चढ़ा बाटे, एक जीना ये यही कहीं चढ़ा बाटे। और दुनिया न पैसा यहाँ के बेटा भाई कमा थे। और नौकर चाकर लगाए हैं बहिनी, बर्तन वर्तन माजे के टाइम पे पतोहे बर्तन नाई माजतीन, नौकरानी लगाए हैं, नौकरानी बर्तन माजे, पोछा लगावे। और देखत है कैसे ठाट बाट से सब जने जात हैं शॉपिंग करे। शॉपिंग शॉपिंग रटे रही, हम तो जानी कि कौनो सब्जी वब्जी बनावे वाला चीज या शॉपिंग। हमें कौन पता बहिनी दीदी शॉपिंग घूमे टहरे जावा जात वही शॉपिंग करा कहा थी। हाँ, नहीं तो बहिनी हम कब्बो सुने नहीं रहे शॉपिंग। अरे देखत या बहिनी, यही तरह का बढ़िया घर बा। आ घर दुआर जब दुई तल्ला का बन गवा बा, पैसा कौनो खर्चा ही नहीं ना, तो का करें? आ गई सबका लेके गई, नवा नवा बर्तन खरीदी है बहिनी, नवा नवा गहना खरीदी है बहिनी सबकी ताईं, आ नवा नवा कपड़ा खरीदी है बहिनी सबकी ताईं। आ जब भाई इनके बड़ा मनई होइ गए हैं, सर्विस है इनके घर में है, तो नवा नवा सब चीज खरीदबे करिए बहिनी दीदी। आ हमरे सब का करी बहिनी दीदी, देखत या हमार घर देखबू तो ऐसे खपड़ा का घर बा बहिनी, सबके दुनिया में पक्का बनी गवा बा। लेकिन बहिनी दीदी का बताई, हमरे दू ठो बेटा है, कमाते हैं, उनके कमाई है नहीं पता चलती। हाँ, नहीं तो का जानी का कमाते, का खाते, का पियाते, और पैसे का नहीं पता चलत। हम कही बहिनी कि एका दुई कमरा बनवाई दिए पक्का, बढ़िया साढ़वा साढ़वनी बरसात में बढ़िया चैन से सोवे, गोड़ पसार के। अब बहिनी खपड़ा घर है, बानर घपर घपर कूदा थे वही खपड़ा पे। हाँ, नहीं तो गए आए हुआ शॉपिंग करे पतैहन का लइके। हम शॉपिंग ना, पैकिंग करावे जावे। हाँ, हम कुछ ना लावे, अरतन बर्तन कुर्तन कुछ हम ना खरीदब। धनतेरस या तो का से, हम कहूँ ना जावे। अब बहिनी दीदी, हम सोची थी कि हमारे दोनों बेटों ने कमाते आए, अब खेती 10 बीघा, 15 बीघा बाटे, आ धान गेहूं बेची थी बहिनी, धान बेची, गेहूं बेची, सरसों बेची, आ हम कही थे ऐसे जीना चढ़वाओ, अब बढ़िया डिजाइनदार घर बनवाओ, पेंट वेंट हो जाए, हमारा घर चमके। लेकिन बहिनी का करी, भगवान का जानी कैसे हमारा पूरा पारा नहीं करते, हो ही नहीं पावत। आ वही खपड़ा पे बानर घपर घपर कूदा थे बहिनी दीदी, आ खपड़ा फूट जात है। अब आषाढ़ में जब पानी बरसत है, अब बदा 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 चारी वारा चुवई लागत है। अब बहिनी दीदी का करी, तो दोनों पतैया रहा थी, हम रही थी, केहू भदेली लेके रोपे रहे, केहू कराही लेके रोपे रहे, अब बहिनी केहू थरिया लेके रोपे रहे, ऐसे तीनों जनी के राती बीत जात है बरसात में। का करी बहिनी दीदी? हम हमार किस्मतिये नाहीं ठीक बा, त का करी बहिनी दीदी? हाँ, नाहीं तो चली अपने घरे बहिनी, चली देखी, हमार दोनों पतोहिया गए रही माटी आने, और हमरे लीपे पोते ना आए हैं, भाई हमारे दीदी पतोह आए हैं। हाँ, तो बहिनी दीदी कहत रही, ट्रैक्टर लगवा लिया, धना दवाई लिया हाली से। हम कहेन ट्रैक्टर ना, ट्रैक्टर लगवाए, ट्रैक्टर लगवाए तो 2-4 हजार दवाई हो जाए, अपना सब जनी पीट रही है तो बच जाए 2-4 हजार। अब वही के मारे हम ट्रैक्टर ना किया ना बहिनी दीदी, तो पतोहिया हमार तब से पीटत पीटत आज बसाइन सबेरवा से। अब आइन तो बोले लागन कि लिपना पोतना नाहीं भवा। अब पतोहिया हमार खाइन पीन ना चली गई कलैया नहीं बहिनी। आ का जनी तलवा में बूड़ी त नाहीं गई, जाई देखी लपक के, नाहीं तो वही बूड़ी उड़ी गई हुई, भवानी की जाए फूंका पड़े। हाँ, नाहीं तो। हाँ, तो भैया यो बहिनी यो दीदी, चाची यो बहिनी यो भाभी, आज के वीडियो बस यहीं तक का, मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। हाँ, तो भैया यो बहिनी यो दीदी, चाची यो भाभी, सब जनी वीडियो जे देखत हुआ, वीडियो का हमरे लाइक करा और चैनल सब्सक्राइब कर लिया जा। और जौन वही लाल लाल घंटी बा ना, ओका टन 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 बजाए के ओकरे बाद दब दब करिए कर दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।